पहले आपन रोल नंबर बतावा। लिखे। बोला। 72। 72। 75। 75। 67। 67। 66। 66। 102। 102। रिजल्टो ना खुलत बा हो, केकर नंबरो देहे है? जवन तोहका नंबरो दीन बाटी ने, हाँ। असल में उ हमरे मामा के मोबाइल नंबर है। हम ई तोरे मामा के मोबाइल नंबर मांगत बाटी? जवन बोर्ड वाला रोल नंबर है, ओके बतावा। हम भुलाई गए का नंबर रहा। बतावा तो कि पापा के लगे फोन लगाई। नहीं, नहीं, बता, बता, लिखे, लिखे, लिखे। बोला जल्दी से। आज 12th वाला रिजल्ट निकलत बा। चाहे मंगरू रोल नंबर पूछू के देखी के परसेंट बा ना। चाहे कहाँ बाटे हो मंगरू, तोहार रिजल्ट निकलत बा 12 के। कहाँ बाटे मंगरू? हे भगवान, आज हमका क्यों ना पावे? का करे, आज हमार 12 वाला रिजल्ट निकलत बा। अगर हम आज बहरे निकल जाब तो सब हमका पकड़ पकड़ पूछिहैं, "भैया, आपन रोल नंबर रस बता दे, रस बता दे रोल नंबर आपन।" ओका हम ही जानते कितना निक हम पेपर दे के आई बाटी, कितना निक पढ़े लिखे रहे हम। अब फेल वेल हो गया, ऊपर से चार गारी सुनब। भिटौरे के बगली छुपा बाटी तो देख ना पावे। कहाँ लुकान बाटे यार मंगरू? तोहार रिजल्ट निकलत बा 12 के। बहरे निकरा यार, तोह गोली मारे खातिर केउ ना हेरत बा? कहाँ बाटे? हमका एन्हन हेरत बाटेन, अब काव करी, ना त हमका पकड़ लिए ने, हमसे रोल नंबरे पूछिहैं, "तार रोल नंबर का हुआ है?" काव करी, काव करी, लावा जल्दी से पछोरे पछोरे निकल ले दूसरे घरे, हमका जाने न पाइहैं हम कहाँ गए और तब कैसे पूछिहैं हमसे। कहाँ बाटे यार मंगरू? निकरते यार, रिजल्ट तोहार पूछे के बा। अरे कहाँ भागत है मंगरू? कहाँ लुकाई, कहाँ लुकाई? वह लैट्रिन लुका सबसे अच्छा जगह बा, अगर हुआँ लुका जाए, हमका केहू हेराऊ नहीं। कहाँ लुकाइए? कहाँ लुकाई गया मंगरू? यार, कस भागत है, तोहके मारे बिना ना खेदत बा। वह आपन बोर्ड वाला रोल नंबर बताइ दे बस। कहाँ बाटेन? कहाँ लुकाई गया मंगरू को दिखात नहीं है। एस तो ना मिली, उनका पकड़े खातिर कुछ और जुगाड़ लगावे के पड़े। का लगाई गालू? हाँ, एक आइडिया आएगी दिमाग में। अरे यार, इतना सुंदर लड़की, आओ दिखाई, कहाँ बाटे यार, कितनी सुंदर लड़की बा, आओ दिखाई यार, जल्दी से आओ, कहाँ बाटे? कहाँ बा, कहाँ बा लड़की, कहाँ बा यार, कहाँ बा? कहाँ बा लड़की, बताओ क्या? लड़की उड़की कुछ ना दिखात बाटिन, पहले तोहार रोल नंबर आपन बतावा। तो ओका पकड़े खातिर ये जुगाड़ लगाए ना, तो ये ना मिलते। चला। ये खड़ा रहा शांति से। आपन रोल नंबर बतावा। हमका जाए दे, हमार पेट पिरात बा। अब चलते रिजल्ट निकले, तोहार पेट पिरे ले। पहले आपन रोल नंबर बतावा। लिखे। बोला। 72। 72। 75। 75। 67। 67। 66। 66। 102। 102। रिजल्टो ना खुलत बा हो, केकर नंबरो देहे है? जवन तोहका नंबरो दीन बाटी ने, हाँ। असल में उ हमरे मामा के मोबाइल नंबर है। हम ई तोरे मामा के मोबाइल नंबर मांगत बाटी? जवन बोर्ड वाला रोल नंबर है, ओके बतावा। हम भुलाई गए का नंबर रहा। बतावा तो कि पापा के लगे फोन लगाई। नहीं, नहीं, बता, बता, लिखे, लिखे, लिखे। बोला जल्दी से। 12। 12। 132। 132। 632। 632। 03। 03। फेल? फेल होइ गए। कहाँ गया मंगरू हो? कहाँ गया? फेल के नाम सुनते ही मन गायब। कहाँ बाटे मंगरू? इनका आज बताए घरे कहाँ गए ने। इनका जौन जौन डंडा पारे ना मंगरुआ। रिजल्ट के नाम सुनते ही मन भाग गया, पता न कहाँ, कहाँ गए।